अरे बिना बियाहे बिगड़ी गई ननदी, ननदी, राजा जी हो पटीदारी कर ननदी। सैया, दहिजरा पूत बरधा मुततौ नाई है हाली। होई, चलाइब तो नल नाई चाहे जौन होए। पानी लाई करिहाँ टेढ़ करत वहाँ से। हमार इहे आसान है, बिना हैंडल मारे रोप लाइब। कहो दतुला दीदी। ओ लाला, लाला, चुप हो जा लाला, पुले, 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 लाला। हे लाला। हे नरदहक मेहरारू, अरे कहूँ दखिनहा क देखियो है? दुआरा लिपत ही दखिनहा लनिया। ई का हो कोयली देवी, मने ई बताओ, ई बाऊ ऐसा तू दिन का दिन खाली दूध पियइबू लड़का को? अरे बिना बियाहे बिगड़ी गई ननदी, राजा जी हो पटीदारी कर ननदी, सैया जी हो पटीदारी कर ननदी। आई गयू गाय गाय शिकायत लइके। या दादा, बड़ा बुझाइया है। सोचत रहन कि गाय के बहाना नंदिया के शिकायत कइ दी, हो बूझ गए कि गाय गाय शिकायत करत हियो। काव हो दखिनहा क मनसेधू, अरे काव बाझ गए दोनों परानी? ले आओ, उहे पिछवा मंगरू बाऊ ठाढ़ा हैं, देव सफाई, पूछत हैं, काव बाझ गए दोनों परानी? पूछत हैं तो बतइही क परी। अरे कुछु नाई मंगरू बाऊ, अनाही बाऊ कुछ तो। या बड़ा होशियार है, अपने बहन का इज्जत बचाता जाता हमका है। मंगरू भैया, ये अपने बहिन वहिन का गलती नाई मानता है। मेहरारू क गलती निकारा ला। हम ही करी घर का गोबर अउ पानी, हुकुम चलावे हम पर बनी महारानी। दखिनहिया बेचारी क पियवा नाही माने, मंगरू बाऊ पटीदारी कर ननदी, मंगरू बाऊ पटीदारी कर ननदी। ई तो गलत बात है, थोर बहुत तो कराइन देक चाही, हाथ गोड़ दिहा है तोहरे नंदी का ऊपर वाले। अरे मंगरू भैया, अपाहिज ही अपाहिज है जान ले, और का। जेकरे हाथ गोड़ नाई होई, ते शौकियात होई है कि एक आधवा नान करवा लेत भौजाई के साथे। जेकरे हत्या डराती है। देखो मंगरू बाऊ, आने का अमानत होती बहिन वहिन, और मेहरारू होती आपन अमानत। तो अपने मेहररुआ का मार सकित है, गरिया सकित है, डांट सकित है, बहिनियन का नाई। ई तो बाऊ बात तू 100% सही कहत हौ। बोले मंगरू भैया ने केवल होई गयो। नहीं मंगरू किसी के ओर नहीं होता है, जो कुछ बोलता है सच बोलता है, सच के सिवाय मंगरू कहीं झूठ नहीं बोलता है। या दादा, इंग्लिश झारा लागे। अरे मंगरू भैया, काम काज कई नावन के या कौ फिकिर हो, सांझमा सबियरा करहे कीचिर कीचिर। कुछ हूँ जो बोली तो रहे दिन भर टनकी, का करी दादा पटीदारी कर ननदी। तो जाओ तू यही लागे, तुहूँ अपने नैहरे चली जाओ। जाओ तू देखी कितना भौजाई के साथे अपने काम करावत हिउ। अब और आगे कौन विकल्प है कहो मंगरू बाऊ? देखो भैया, ई समस्या दुनिया मा है, खाली तोहरे घरे ना आई है। नंदी का चाही भौजाई के साथे काम बटाई लो, भौजाई का चाही नंदी का परेशानी समझ के उनका कुछ हेल्प मदद जौन करबे हुआ कइ दिया। जा मंगरू भैया, मने हेल्प है मदद तो करत बीतत है। हाँ, तो आज तू करे हू तो बिहान का वनहू लोग तोहार सोचिहैं करे। ओरे का काम रहत है वही मा पटीदारी। भागो दादा, हमें तुमसे कुछ कहे ही का ना है, तू सुने वाला हुआ भाई नाई करो। अब वह अंगना लीपे क है, वह था पटीदारी, हमरा ही नाव लिखा है। देखो दखिनहा, तू भौजाई हो, दुइ चार काम तुम्हें बेसी करे के परी। हाँ, जब हमार बहिनी अपने अपने ससुरे रहत ही तो वन्हन नाई काम करत ही दुइ चार ठो बेसी। दादा रहे दियो, हमें बात समझ में आएगा दोनों जने का। हाँ, हमें सुनही नहीं है। हमें कुल पता रहा, अब घूम फिर के हमरा ही ऊपर कुल थोप उठी। उ तो सभे जानत है भौजाइन का दुइ चार काम बेसी करे क नंदी से ज्यादा। बड़ा समझावे लागत है सभे। चली मरी हम ही लीपी। काम करत जीव डेराला इनके। अब बाबू हम तो जानी थे जेकरे बहिन वहिन नाई ही तही नीक है। जेरा कच्चा कई डारेली। दिन रात खाली मेहरारू नंदी का पटीदारी। सुन लिया करो बाऊ, का करबो, हमरियो बहिन हई, हमरो मेहरारू ऐसे कनवा भरे रहा करत ही। एक काने सुन लो, काने निकाल दो। ई भैया खाली तहार हमार समस्या नाई है, ई पूरे जनता, पूरे दुनिया के समस्या है। एका माने के परी, एका मानो। नंदी भौजाई के किचकिच हुआ है, होता रहेगा, होत रही। यह कुल मा बाबू ऐसा आदत डारे के परी और जिए सीखे के परी। अब देखो मर्दवा, सामी मेहरारू के झांसा मा आई के बहिनियो तो नाई छोड़े लायक है। देखा तो बहिन वहिन आए जाती तनी घरी में कामे काजे में जुरते लपटियाए का हाथ बटावे लागत ही साथे साथे। हाँ बाबू, ई तो है घरा जुरतिन भरी जात है। हाँ, तो अपने अपने मेहरारू का समझावे का कोशिश करो। अरे, हमरे घर का कुल मेहरारू समझदार ही है, दखिनहिया भर नाई समझती। हमरे दखिनहिया बाऊ सुनैली सबका, करैली अपने मन का। तो चुपाई मारो, एक दाईं दुई दाईं ठोकर खाए लीहैं, ओकरे बाद जान जइहैं दादा हमार नंदिया सौ सोना ही। अब वहीं देखो चाचा वाचा क बिटिये हुआँ आवत ही हैं, बड़े पिता उता जी क बिटिये हैं आवत ही, तख्ता खटिया बैठ के हर भर बिताए देत ही। और हमरे अपन सगलकिन आवत ही, झट सा कामे मा लाग के इज्जत संभार के चली जात ही। हाँ, अब यह जान लियो, अपने आने मा बहुत फर्क होत है। जाओ तू मेहरारू कहे ना आओ, समझदार होइहैं तो समझ जइहैं कहियो। अच्छा मंगरू बाबू, अब तू यहाँ से डोल जाओ। ओ देखो, मने हम पेड़े ठाही ठाढ़े ठाढ़े पूरा बात सुनेन। हे अमछिया, का कहा था कि हमरे नाई समझे वाली हो और घर में सब समझे वाली हुआ। अच्छा नाई तू कुछ समझावा वाला तो समझी था, झूठ ना बोले हो। समझैलू, समझैलू, कुल समझैलू। हाँ, अब तो मुँह कहबे करबो। मंगरू भैया, ऐसे या करा नहीं, मरद जानी कुछ अपन दिल का बात अगर कहा चाही तो ऐसे सुनता नहीं। बाबू कुल मिला लेकिन अनपढ़ मेहरारू ना मिला हो। काहे से कि इनके लोग के लगे दिल का बात ढेर रहत है। तोके जौन पढ़ी लिखी रहत ही, वह इतना परपंचे मा परबे नहीं करती कि दिल मा ढेर कुल बात धरे रहा, मरद से कहा करती। तू कह लियो, कह लियो और कुछ कह दो, जितना कह पाओ उतना हम तू कहो। इतना बेकारो ना है जितना जानत हो। अरे हमार दखिनहिया उदास ना हो, उदास होले तो और ना निक लगते। अच्छा जाओ, तहार मन नाई है, तू ना करो, हम जाके अपने बहन का समझाए दी, तब हमार बहन घर लिप ली। जाई तो बहनिया से लिपाए लेब जब चाहत हूँ बस। इतना तो नाई हम है कि तुहें सिखावत होई कि जा अपने बहन से हई काम करवा लो, हऊ काम करवा लो, कही कहे। कबो कहे होई तो कहा। ई तो बात सही है बाबू मंगरू, कब्बो हमरे दखिनहिया ई कुल मेर नाई सिखाई सम्मन। हाँ तो बाबू, देखही में लागत है इतना बेकारो मेहरारू नाई पा हो। थोड़ा सा तू अपने मेहरारू के समझ जाओ, मेहरारू तुहें समझ जाए। हमार दखिनहिया, थोरेक तू हम्मे समझ जाओ, थोरेक हम तुहें समझ जाई। अच्छा, अब तू हम्मे ई बताओ कि तहार मेहररुए भर नंदिया के बुरैया करैली कि नंदियो बुरैया करैली भौजैया के तुहसे? नाही बाऊ, झूठ नाही कहब, आज तक कौनो बहिन नाही भौजाई के बुराई बतुआनी खड़ी होई का हमसे। अब का मर्दे, तब तो कुल मसलवे हल है। कहो दखिनहा, आज तक इनका कौनो बहिन लोगन से नाई तहार बुराई करी। तू ई बताओ, तू कौन मुँह लइके करैलू? कही तो हम मंगरू भैया कान पकड़ी था, ना कुछ कहब अब इनसे। जाई था जौन पुरई करब। हाँ, यो ई दपक के खड़ी होई का बतियो ओतियो सुने का आदत छोड़ दियो। सुने वाला होबन करे, का कहबा? अगर सुने वाला के मिल गए हो तब तो हरदम सुनौती वैसे। तो का भाई, सुनाई दी तो काने ते सुन के निकाल दियत। चलो तो ठीक, हम हूँ एक काने सुन के निकाल दिया करब बस। अरे हमार मछियाऊ बहुत नीक हौ। हम हूँ अब कब्बो अपने नंदी नंदिन का बुराई ना करब तुहसे। वहीं तक दादा अपने लड़ झगड़ कर रह जाब, लेकिन तुहसे कुछ नहीं बताइबा। अरे हमार दखिनहिया, ऊपर वाले सबका इतनी समझदार मेहरारू दिया। दादा छोड़ो, मंगरू बाबू क्या खा रहा था? ए, ओन्हा सरुक तो हम भुलाए गए रहन ठाड़ा। हाँ बाबू, ऐसा अरियम परियम से रहा करो। हमहू जाते अपने कामे आए रहन, हुआ मोटका भौजी लगे हमार पैसा उधार लिए ही, बहुत दिन से दियत नाई ही। अच्छा, तब टपक परा रहे हमहू दखिनहिया जब बतुआत रहे ना। जाओ, जाओ, लइ लो भौजी घर ही ही। गए। तो का करबो? अब चली था हमहू अपने कामे। अरे सौरी में भौरी लगवइबै, ननद न बोलइबै हे सैया। हो देखो हो दीदी लोग, अरे दखिनहा भौजी के देखो, लीपी लीपी काव काव गा गा हमरे लोग का सुनावत ही। सुना सुना, दखिनहा भौजी कई पुरान आदत हुए, गाना गावक बहाना, वही गनवे में गा गा बहुत कुछ सुनाए जाएली। और इनका आदत भैया जानत हैं, गनवे में रहत है इनके ताना, और गाना के साथ ताना, ताना जेकर सुने के हुए, तिनके बगले ठाड़ हुए। अच्छा, तो ई बात है। अब दतुला बहिनी, तू ही बरोबर रहलू नइहरे, तू ढेरा जानत होबो इनके बारे में। हाँ दीदी, तो हम ढेर जानित है। कुकुरे का पूँछ सोझ ना होत। भैया समझाए हैं कि गाना के बहाना ताना कम मारा करो, लेकिन ये उनके मुँह तो ना है, लेकिन अड़वा देखो, अलापत ही। ए, दहिजरा पूत बल्टिया के पनिये मराई गए। रहे दो, बहु बरधा मोती रोप लेबे। नल चला तो नहीं जावाना है, थोड़ा बहुत बाकी रहेगा, बलि पे डालब। पहले तनिक सोताई। हो देखो हो दतुला, ये तो बरधे के मूते लिपिहैं घर हो। अरे बड़की दीदी जानत ही, बाबा रामदेव का चेला हुइहैं। यतनी असकित ही कि नल चलावे के दुखे बरधा मूत दे रोप लीहैं। ताकत तो ही बरधा करिया कि कब मूते कब जाई रोप ली। ऐसे वो कलाकार ही, हमरे घर नैहरे टिको तब तो देखबू कुल, तोरे लोग आवेली चली जाएलू। देखत नाई हो गनवा गा गा मन बुझाए लेथी, मुँह तो कह नाई पौती जल्दी कुछ। अरे नंदिये जो अइहैं तो ढियर ढियर खइहैं, ढियर ढियर खइहैं, हाँ ढियर ढियर खइहैं। कथी ला का गहूँ छुपवइबै, ननद न बोलइबै हे सैया। सौरी में भौरी लगवइबै, ननद न बोलइबै हे सैया। दहिजरा पूत बरधा मुततौ नाई है हाली। होई, चलाइब तो नल नाई चाहे जौन हुए। किया कमर लचकावत बाल्टी मा पानी लाई करिहाँ टेढ़ करत वहाँ से। हमार इहे आसान है, बिना हैंडल मारे रोप लाइब। कहो दतुला दीदी, ई कमवा का कजवा करे दखिनहा भौजी बैठी रही हैं, लेकिन नला नाई चलाई हैं। कामचोर कैसे होता है? देखो कामचोरई बन के। तब तो इनसे काम नहीं सह रहत। अरे ननद लोग अइहैं तो घरिया घरिया घूमिहैं, घरिया घरिया घूमिहैं, हाँ घरिया घरिया घूमिहैं। अरे गोतिनन से झगड़ा लगवइहैं, ननद न बोलइबे हे सैया। होए दादा, हमार चलत है कि ननद नाई बोलाइब। कैसो गाय मन बुझाए ली थे, बस तो चलते ना है, ट्रक चलत है। कहो दतुला, घूम फिर के इनके दिमाग मा नंदिये नाचत ही। अरे तो भौजाई हुआ, भौजाइन के दिमाग मा खाली नंदी चलैली। अरे नंदिये जो अइहैं तो यहर वहर करिहैं, यहर वहर करिहैं, हाँ यहर वहर करिहैं। हले देखियो, बड़ी बड़ी बात कही जाती हो गानक बहाने। कहूँ जानत तो नाहीं कि छल्ली हवा बरोक पीछे में लुकान है हमरे लोग। अब के जाने दादा, चुड़िया उड़िया पायल वायल खनका हो सुन लिहे हो, कनवा बड़ा तेज है भौजी का। अब देखो दतुला दीदी बरोबर रहली ना, मालूम है कि कनवा दखिनहा भौजी के तेज है। अगर जानी जानी गावत है तो आज इनका खबर लीत है। अरे ननदिये जो अइहैं तो यहर वहर करिहैं, यहर वहर करिहैं, हाँ खुसुर पुसुर करिहैं। अरे सबसे अलग करवइहैं, ननद न बोलइबे हे सैया। ए, तनिक भर बैला हिला तो। अरे दादा रे, मोतिस, मोतिस, मोतिस। अरे बाप रे, जब तक पहुँचे, पहुँचे हो लिया। जा, दही जरक नाती मोती भाई। पहुँचू नाय पायन। हमें तो लागत है, ये गनवा गा गाय अपन दिल हल्का किही हैं। ठीक है, अगर ये जनती कि यही नंदिये ठाड़ ही, तो बरधा के मुतवा नाय ओगरती घरा लीपक, कि मोती दे तो लीपी बहिस। ए हाँ, बड़की दीदी, हऊ बात होइ सकत है। सही बात है। हाँ, तो एका जान लियो, इनके दिल मा कौंधत रहा, तो वह गाना बहाना भड़ास मिटावत ही। बाकी ये नाय सोचत ही कि यही नंदिया ना ठाड़ हुआ सुन ले। अगर ये जानी जानी गौती हमरे लोग के ऊपर कि नंदिया यही ही सुन ले, तो ये बरधक मुतवा गोरत ही घरा लीपा कती कि मुतै तब लीपी, तो वैसने नाई करती। पूरा बहुत सही दिमाग लगाई दीदी। लाओ दादा जाई, नलय चलाक भर लाई और का करब। न जनी के सानी पानी करे रहा, सुतारे नाई पानी गबड़े रहा। सुतारे अगर पानी डारी डारी सानी पानी करे होता तो बरधा भरपूर मूतत। अरे नादा मा एक झउआ भूसा तो दुई बाल्टी पानी चाही। तो जब सुखे वका गोज दिन सानी पानी तो मूती भला। जा दादा, जैसे ही तैसे ही हुई तू दखिनहा भौजी। कि तो अब सामने आई कही दो दिया जात कि मने दादा तू बरधे मूतस घर लिपबे रहियो। अरे हमार बड़की दीदी महाभारत कह देती। अरे हाय दे दीदी, लीप देवे दे, बाबा रामदेव तो बतावा न मुतवे पियो, तो पिए के जगह अब लीपिन देती कवन बगद। अरे वो दखिनहा भौजी हुआ, इतना अस्कित होन के ना कि पीव ली हाँ। आओ, आओ चली भाग चला जाए से। हाँ नाई कहिया सुन ली ठाड़े ठाड़े पूरी बात। हाँ चलो मरे दो लीपे दियो। आखिर जाग परा नलस पानी आने मन है। ओ लाला, लाला, चुप हो जा लाला, पुले, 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 लाला। हे नरदाहक मेहरारू, अरे कहूँ दखिनहा देखियो है? दुआरा लिपत ही दखिना लमिया। ई का हो कोयली देवी, मने ई बताओ, ई बाऊ ऐसा तो दिन का दिन खाली दूध पिए बुलर क्या खो? अरे वह हमहूँ ठाड़े ठाड़े सोचत रहन, इतनी कामचोरी मेहरारू बाय कि जब देखो तब लड़का लिहे बैठ जाल करत ही। तो बड़ी होशियार हो भौजी, तू नहीं कह पावत रही बतिया, कौनो जरूरी है हम ही कहे परे, जब जानत ही होशियार ही तो कहे होती हो। हाँ, तू मेहमा गोरत रही नहीं। अच्छा दादा, तू है ना गोरत रहन तो कहती हो नहीं। ओहो, वक्त देख देख तू हरदम दूध पियावा बैठे जाल करत हो लड़का नहीं, जान पड़ा था कि हमरे लोग लड़कोर नाय रहन। बोल देखो, लड़को का दूध पियावा मा हिचका दाजी। हम बाऊ कुछ नहीं जानी, अगर लड़का का दूध पियावा मा हिचका दाजी होई तो हम चली जाम नैहरे बैग उठाई। जितना कामचोर मेहरारू हुआ थी, वैसे करैनी। लड़का लेके बैठ जाए दूध पियावा के बहाना। हाँ, और जो पढ़ी लिखी होशियार हुआ थी, ते हाली से ती लड़का का दूध छोड़ाई देती। ओ देखो, अबहीं सवा महीना ना आए भा, हम मसौरी में से निकरे। आज ही उससे हम चली दादा अपने लड़का के दूध छोड़ाई दी। हमसे भाई अटीदारी पटीदारी ना आई, पहले लड़का के सियावा तब कोनो काम। अरे बात ऐसन बोलो कि चोर न पकड़ जाओ। मने जब तोहार डिलीवरी भय रहा तो हमार वीडियो परा है, दूसरा महीना चलत है और तू कहती हो अभी सवा महीना नाई भय। वाह लियो बूढ़ो ठाड़ भैया नहीं कमी रहा। तू हूँ बोलो कुछ। का भय, तेलवा अलवा मालिश करू कि नाई लड़कवा के? दिन भर मा दुई दाई चार दाई लड़का के तेल मालिश कराओ और रोज दुई टाइम बुकवा, उहो दोपहर एक टाइम। और बड़े भिन्नही उठि के एक पसर करारिया मा करुक तेल लइके कचर कचर लड़िका के मुड़े धइके दबा दिया करो। मने देखो कस के ना दाब दिहो, ऐसे सुहराए सुहराए। और सुनो, बढ़िया सुन्नर है, एक ठो छोट का तकिया बनाए ले, लाही भर का सरसों जौन बोलाए, जौने लड़िका का मुड़ गोल रहे। ए बुढ़िया हमरे फलेवर मा बोलत ही। का करिया जी सासू देखत हियो, दुइ दुइ जनी आप ठाड़ी हई, हमार पटीदारी करत ही, हम लड़िकोर हई, और तका भी इनके लोग छड़िकोर हई, तो हमार पटीदारी कराए। अब तू ही समझाओ ई। अबहिन तकल तो खाली दूधवे पियावत है, पटीदारी करत ही। और कहूँ तोहार कहे के अनुसार अगर जो दिन भर मा 3 बजी, 4 बजी तेला मालिश करब, दुइ दुइ दाई बुकावा, तब तो और इनके लोग। अम्मा हो, ये बाऊ वक़्त देख देख बैठत ही, हमरे लोग देखे ना घर मा, जब कौनो काम परत है, लड़िका दूध लिहे बैठ जाती पियावे के बहाना। ई तो कौनो बात नाहीं भय, हमरे लोग पतुआ उतरी रहन और कत सतावत रहू। अरे तो भौजी जानत ही, नतुआ हुआ, नतुआ है कमुआ हुआ था, पतुआ है कतना नाहीं। कौनो बेजा कहन रे अम्मा? हाँ तो ई तो हइया है, कान कहे, उतना पतोहियन का मुँह नाहीं लागत जना नतोहियन का। हम बाऊ अपने अजिया सास को बात मानब, दिन भर मा अपने लाला के तीन दाई चार दाई कर तेल लगा लगा हाथ गोड़ मलब। ओकरे बाद दिन मा दुई दाई बुकावा। बोल लियो हो, तब तो तहार पूरा दिना जानो बीती जाई यही। तब और काम तू कैसे देखबू? का कत्ती होई घर मा पंचायत। देख लियो, हम तो ये सोचत रहन कि हमार लड़िका अभी छोट है, हम घर मा छूट पाए रहबे, देखब सुनब आपन। ये हम मना कहता कि मुड़वा पटक पटक केतना रोई। उ तो जब से तू डोला पर से उतर के आयु तब से यह सुनत चली आई, लेकिन कब्बो पटक के रोयु नाई। ये देखो, जात ही सही सही पटक के रोए देल करी। बड़ी होशियार ही इनके लोग। का बरबरात इतनी जोरे बरबराओ? आखिर का पानी पिटावा खवा से ओकर पटीदारी करे ठाढ़ आओ तू। जाओ माई धिया खड़ी होके पूछो। बिहान मेहररुआ पंचायत जुटाए जाई, का इन्हें करे ख, का केका करे ख, कुल बाँट उठी काम, तब अब काम चली, ऐसे ना काम चली। जब घर मा कौनो काम परत है तो ये लड़िका लेके बैठ जाती बहानस। देखत हियो आजी, तो एनहू लड़िका पैदा करके लेके बैठ जाल करे, के रोके है? डोल जाई था हम। चल के जिज्जू जिस कही था घबराए ना, ये मुराही करत ही। जानत ही, भौजी ओजी बहुत सतावल ही, तब उनके लोग का कराए? उनके लोग का बदन आए ऐसे होत रहा कि घर मा कुल काम परा रहा है, लड़िका लेके बैठ जाए दूध पियावे। और ये अम्मा पीछे में ठाढ़ी बा, कौनो डर ना है, जौन कही था सही कही था, एको टोक ना खाए मिले ना पिए मिले, मरत रही झुरात रही, उनके लोग के सुतारे दूधो नहीं होत रहा कि लड़के के पियावे, तोरे तो दूधो होत है। दिन भर रात भर अम्मा अम्मा काम ले आए, ढेंकी वेंकी में चाउर कुटावे, ढेंकी में चाउर कूटे के बाद भौजी लोग ओकरे बाद ओका फटकाए, तब बनावे, तब घर भर खवावे, जौन बचे उहे पावे। तो तहार सुखा देखत ही भौजी लोग कि तू केतना सुखी होई गयू, तो उनके लोग के खाली नाई। कुछ नाई रे, ना तो एतना डराए, बिटियन पैदा कई कई घर भर दिए ही उनके लोग। तो तय काहे हम्मा पैदा करे रहे, हमहू तो बिटिया रहन। आपन दिना भुलाए गई। चल रे नतोहिया, कुछ गाय के सुना, बहुत दिन होई गए त गाय बजाए नाई। बुढ़ौती महिया तनिक मनोरंजन नाई करत तो मरे छुट्टी है हम। वैसे इतना टेंशन दिए थी कुल पतोहिए। हे हमसे सही न जाई बोली दूनो जून, बलमुआ लई चलता रंगून बलमुआ ना। कोहो अम्मा, माई धिया बैठ के मनोरंजन करत हियो। तोहर ही लोग के टेंशन दिहे, टेंशन आइच रही था। और नाई कोनो बात बा, केहू तुहे रोके है, तुहू आओ सुन लियो। आओ भौजी आओ, अम्मा कहती बा सुन लियो, आओ। कोयली देवी के गाना में बड़ा दम है, अच्छे अच्छे को बैठा देता है। हाँ, ये बड़ी होशियार ही, ये कामचोर ही तो हमहू है। शिकार टूटा बिलारी के भागी बैठक पाए गए। हे आजी तोहरे पतोह क बात हमका साहियो नाही जात। हमका निस दिन रगड़े जैसे सुरती चून, बलमुआ लई चलता रंगून बलमुआ ना। ओ देखो, टिपोली मारत ही। अम्मा हो, देखो ये जान जान सुनावत ही कुल गाना, कह दो कुछ सुतार गावे। काहे है? सुतार तो गावत ही। गाव रे नतोहिया गाव। हे जो कुछ साजन किहा कमाई, घर में दिहा न एक्कौ पाई। हमका साड़ी लाया अपना का पतलून, बलमुआ लई चलता रंगून बलमुआ ना। अरे बाप हो, देख रे अम्मा, का मर्द के सिखाई है ये, तब तो तोका फूटी कौड़ी नहीं मिली रे। हे हाँ, तो सही कहते। का हो, यह कुल सिखाइबू हमरे नतिया का तू? मने बूढ़े जो 1 रुपया कमाए ना दिया हमें। ये बाऊ, हम तो गलत गाय दिन, बुढ़िया टनक गए। वही, गायब तो। हे दियवर ननदी बोलाए बोली, हमरे लगई करेजवा में गोली। हे हरदम यही चिंता में पानी भइल खून, बलमुआ लई चलता रंगून बलमुआ ना। हमसे सही न जाला बोली दूनो जून, बलमुआ लई चलता रंगून बलमुआ ना। अरे दादा, तू तो बड़े दूर का चली हो, तोसे निक तो हमार कुल पतोहिए हई। या पतोहिया, भरपूर काम ले अनसे, टाइम टाइम पर लड़िका हम्मे दे दिया कर, हम खिलाए बहरे बैठ के। हाँ तो अम्मा, उहै तो कहत रहन, बूढ़ पुरनिया हो तोहरे लोग असरी पारी बाहरे खेलावा करो तो ये दुइ चार वहाँ नान घुसकावे तनी। देखो भौजी, अम्मा क आँख खुल गए कि हमार पतोहिए नीक ही नतोहिया से। अरे नतिया हमार अमानत मोहात बा, लेकिन नतोहिया काली नाही हो। देखो, कहत ही कि हमका कमाइ क दिहो बलमा। अच्छा बूढ़ा माई, गाना रहा तो और। या चला, चाहे गाना रहा हो चाहे बजाना, तू लरिका दियो बिहान से हम, आज जौन मौज किहू किहू, बिहान से पतुहन के सथे कमे में लागो। भाई नरक अपने जो का नरक कइ लिहन गाय के। अच्छा खासा बुढ़िया मोहात रही। लाव दियो तो, केतना पियइबू, पेटवा फाट जाई ओकर। अरे आज ही रुकी जाओ, बिहान से काम पे लगाए, तू तो आजे मांगे लागो लरिकावा। चलो रे, डोल चलो यहाँ से, बिहान से इनका टाइम फिक्स है। हाँ अम्मा, तब मनई होइहैं। फ्री फंड मा गाना सुन ली, उठ परी सब है। अरे तो का ऑर्केस्ट्रा मा गावत रहू का कि रुपया लुटाए जा तोहरे ऊपर? चलो रे, डोल चलो यहाँ से। आए रे दादा, बिहान से काम में लागे क परी। ओ लाला, लाला, बिहान से ऐसा कचहन मचाए लाला, आज ही के गुआरा मा। कि जाने हमें छुट्टी मिल जाल करे, लड़का पाई जाल कर, बैठ जाल कर लइके। अबहीं देहियो नाई पढ़ान, काम में लगाइहैं। हाँ, नाई तो नरक है। लाओ लाला क अपने एक ठो कुछ गा के सुनाई दी। लाला रे आग लगई ससुरे में, अब हम नैहर जाबै नाय। हे लाला रे आग लगई ससुरे में, अब हम नैहर जाबै नाय। ससुर के मनई काम करवावे, और करई पटीदारी नाय कि रुअई सुसुकी सुसुकी हम घर में, कि अब हम नैहर जाबै नाय। हे लाला रे आग लगई ससुरे में, कि अब हम नैहर जाबै नाय। सबसे बढ़िया गुण है नैहरे चली जाई। अब तो सब है होशियारी लगाइल ही कि लड़कन से छोड़ लिया करो। ससुए जब देखई तब गरियावे, लाठी लई कोई मारी भगावे, निक ना लागई हाँ कर कचम्या, कि अब हम नैहर जाबै नाय। हे बाबू रे आग लगई ससुरे में, अब हम नैहर जाबै नाय। कि दुखई रोज कमरिया मुअरी, माहुर खोजी चारो वरिया नाय। लटकला जिनगी मोरा अंधारा में, अब हम नैहर जाबै नाय। जल्दी ये प्लान बना के भाग ली। आई तो झिन भरे क लड़िका है, एक बित्ता का, हम कमाओ करो, लड़िका हो संभारो।